बड़का प्रधान बनाए दहिजरू पूत नहीं का। वोट मांगे के होई तो दौड़ दौड़ अइहैं, दुआर खाए रहिहैं, और जब कॉलोनी पास करवा कहेन तो मरी जात है दलिद्दर का आदमी का। एक ठो हमार मरद है बेचारा, जात जात उनके घरे उनका चप्पल खियाई गा है, लेकिन कॉलोनी आज तक नाहीं पास करवाए पाइस। एक ठो मड़ई बाटे, वही मइहाँ रहित है, इतना गर्मी पड़त है एक तो, और रोडे बाय घर, आवत जात है आदमी, चार आदमी देखत हिन कि वो उनका मेहररुआ सोई बाटे। दिमाग एकदम खराब बा। अबकी अइहैं वोट मांगे, भगाई देब ना दहिजरू पूत कहिया। का बड़बड़ात हो? का बड़बड़ाइत बाटी? भूत ऊत पकड़े है? भूत नाहीं पकड़े है, उ गए रहा उनके प्रधान या काव कहे? वो प्रधान के अगर सहारा रहबे, तो जिंदगी बीत जाई यही कुरिया मइहाँ। एकदम कचाई गए हैं रात रात हम। आजकल इहे जब जाओ तब होई जाई, बस। और वोट मांगे का और तब तो मार के गोड़वे धरे लागत है कि पास करवा दे कॉलोनी तब तोहार। जब गरज रहत है तब सभे गोड़वा धरत है, अब गरज निबुक गवा। मने कब तक हम यही मड़ई में बिताई? अब का करबो, मजबूरी है। मजबूरी। वही दिन लेटे रहेन दोनों जने, चिरौजिया देख लिहिस। ई कहे सारी बस्ती मनई है, कोई बताई नहीं। ना इलाका में सा डुग्गी पीट दे दूसर मनई हो। जीव कच्चा भई बाटे एकदम हाँ, हमार। गोबरा हुआ तो पक्का रहा डुग्गी पीटत। मगर वो कुछो नहीं कहिस। हम तो कहित है ना। का? आपन चीजिया दे दे, और कुछ रुपया हम धरे हैं। मने केतना रुपया तू धरे हो कमा के, हम तो नाहीं जानित कि तोहरे पास होई उतना कि बनवाई लेबो घर। अरे है कुछ, हम कर्जा उधार ले अइबे हर बार से, और तुअर चीजिया बिकाई जाई, और लाओ दो कठरी बनवाई ली। हम चीज ना दे पाएब आपन, जोन का जोन साफ। तब चीज ना दे देबो, तब यही कुरिया में रहो। कौनो मेर बना बाटे, वो दे दी बेच के लेके आओ। ये बताओ, जब घरा बन जाई, वल्ले बैठे वतन होई जाई, तब चीज बरन फिर कमाई ना बनवा लेबे? मने केतना तू हम चीज लायक बनवा के दे दे बाटे, जोन हम दे दी तुम्हें मने बेच दादा हमार कै ठू दिहिन, 11 ठू दिहिन, का किहो? वो पहले बेच दिहन रहा। का करू बेच के? साड़ी ले लिए रहन। अरे तब एतना रुपया तू बेच के साड़ी ले ली, तू घर फुकनी है। घर फुकनी जब हाँ, घर फुकनी है तू। जब कमाई नहीं पेबे तो घर फुकनी का हो? कमाई ना पैबो। अरे हम सोचे ना कि चार ईंटा ढाई ली। और तुम्हें रुआ रकम रकम के साड़ी, 40 साल का उम्र हो गई, तू पहिरे हो साड़ी, जहाँ पता गौने दुल्हन आई हो। 40 साल का होई गए नहीं लागे। कै साल का भाई? हम ना जानते हैं। ना जानती हो, तू कम नाई हो। मारे खटका के हम दुबरान जाइत है, यही अनाज नाई लागत है। नहीं तो हम मोटाइत बाटी नहीं। मने आप कैसे मोटाबो? अबे मैं और मोटाइत, वैसे थोड़ी ना रहबे। मोटाए हम खाए लेबो बनाए के, तब मोटाए जाबो। हम आदमी नाई खाई हाँ। मार के। तू खाए लेबो, हमें छोड़बो ना है। आओ संझा सुबेरे गाड़ी में डंडा पेले रहती हूँ। घर नाई बनत है, घर नाई बनत है। आओ जब चीज कहो तब। हाँ तो बनवाए दियो ना, इतना वो डरात हो तो। का बनवाए दी? घर और का? कहाँ बनवाए दी? गाल फुला रहे हैं मेघौड़ी घसरगरी। हम जाई थे कर्जा कुछ इधर उधर से लेके आई थे, अब कौनो मेर बनवा ले, प्रधान सरधान के अब नहीं जाबे। बहुत जीव कचाए गए हमार। अइहैं अबकी ओनहू जनिहैं हमरे घरे। हाँ। आई जा तो देखो, जैसे कुकुर भगाई। अब कुकुर भगाओ चाहे बिलार भगाओ, हम नहीं जाने थे। तू जानो, मेहरारुआ मलकाना जेकरे घरे चलत है ना, सत्यानाशे रहत है। कुछ सुनबे हो का? इज्जत से चला जाओ उठ के। तब की कहन वोट ना दे, कहाँ दे रहा रे? कहीं रहा तोहार कॉलोनिया पास करवा दे, तब हूँ करे। कॉलोनिया वाला का पास तो कराइस कॉलोनिया। तब तो बहुत नीक लागल रहा, कह रहे बिलान 10 दियो, बिलान 10 दियो। जा दियो बिलान 10 तू। हम ना देबे। ना दियो तब। हम जाए तो उल्टा सीधा कोनो मेर, आपन बनवाए ली थे दो कोठरी। हाँ, और बात खलास। हाँ, बवाल नहीं। अरे चलाओ तो ना। हाँ, एक जन के सोलर प्लेट लगवावे रहा, मंदिर के मामला रहा, तो वहीं लगवाए दी, बहुत जरूरी रहा। हाँ, तो आओ लगवाए दिहन, कोनो में जुगाड़ हो तो एक ठो ब्लॉकस करवाए दियो। हाँ, कैसे वैसे से हमार वोट बहुत बनत है। ठीक है, ठीक है, ठीक है, करवाए दियो, हाँ। प्रधान भैया, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और? ठीक है सब। कहाँ रहे वैसे हो चिरौजी? ये आपके लगा है ना। हमरे लगा? हाँ। कौन काम रहा? वही सोच रहे हैं कि गउँवा भरे का नरेगा में भैया नमवा डलाए है। हाँ। और हमरो डलवाए देते हो, 500 रुपया हमहू मिल जावा करते और पैसा धइ लिया करते हो। नरेगा के सीट फुल होइ गवा, जैसे 365 आदमी के रहा, जौने में 365 करवाए दी। तो अब भैया फुल होइ गया तो हम कहाँ से करवाए दी भैया? अब हम ही बेकार हन भैया, वोटवा देखे रहा कितना तहार प्रचार कराएन, पोस्टर कुल लंग चिपकायन। अरे तो करायो रहा तो संझा के एक ठो सीसी लियत रहे बाबू, वैसे तो करायो नाहीं रहा। भैया, सबका तो सीसिया बांटत रहो। तो जेका जेका सीसी दिया रहे, उनका नाहीं देवाए, नरेगा में उनके नाम ना है, पता कर लो, जाओ लिस्ट उठाई के। अब भैया, हमार सीसिया के नाहीं चल, सोचा 500 मिल जाओ, कहीं तो दो चार दिन का पिए के व्यवस्था होइ जाई। नाहीं, नाहीं बाबू, तब वो सीट फुल है, वहाँ एक जने बिगाड़ू वैसे तोहरन खती आए। हाँ। अब बताओ, जब कॉलोनी गाँव देवाई देन जितना आए रहा, अब सबसे पीछे आए, नाहीं देवाई पाई थे, तो अब हमसे गुस्सान है, घूमत है, कहते अब की तहार विरोध करब। अब या के तो जाई उनके घरे कहियो समझाई हम। भैया, जे तोहरे सथवा समर्थन करा रहा तहार, तब तू जेकर कमवा ना करबो, तब वो गुस्साबे करी। अब हमरे भैया, हमहू गुस्सा तब आवे में लेट कइ दिहिन भाई। तो तुहें सोचे के तो चाह रहा भैया कि जे ही है, जे हमार काम करा है, जेका हम पहले काम करवाई कि जे नाहीं दिया वोट, वोट उनके करवाई। कुछ ना भाई, जे पहले आओ, पहले पाओ, वह हमार सिस्टम रहत है। हमरे लिए पूरा जनता बराबर है, हम सबके बढ़िया से काम करीत है। अब तोहर सबके ना हो पाओ, अगले प्रधानी में करब। तो मैं से जब तक ऐसे घूमी लाखे रह बन के। कमाओ धमाओ, ईटा गारा दियो, काहे सत्यार बैठा रहत हो? वह तो नाहीं मिलत कहूँ काम। तो भाग जाओ बम्बई परदेस, जब चुनाव हो जाए। तो मेहरुआ का के देखी घर? मेहरारू का छोड़ जाओ, मेहरारू का हम देख लेबे, अगर कौनो तकलीफ पड़ी तो प्रधान है ना। अरे भैया, तब साग सब्जी के लायक दी, लड़के बच्चे बीमार होइ जाए, मेहरारू बीमार हो जाए तो दवाई ववाई के जाई करवावे, कहाँ तक देखबो? वो तो जाओ, मेहरारू अपन सिस्टम बनाए लेती है, का कहती नाहीं बगदी बात। नाहीं भैया, कहूँ काम गलत कर दिए तो? कह दी तो का हुई, कुछ कम पड़ जात है? तो कम नाहीं पड़ जात है, लेकिन ठीक नाहीं पड़त। अब भैया देखो, हमसे फालतू बात ना करो, यह दे हमें ब्लॉक पर जाए के काम हो ना पाए नरेगा सरेगा वाला, नरेगा कॉलोनी तो नाव ना लिहो। बताओ, झांट भरे कामे खातिर भगाए दिन प्रधान, अब की अइहें वोट मांगे तो ओलार के इनके मुंह में मूत देब। का हो बिगाड़ू? बढ़िया है, कहाँ गए रहो? अरे यार, वही प्रधानों के लगा गया ना, वो कहाँ गया ना भैया? का करे? अरे यार, एक ठो काम रहा भैया, वो यार जौन बेरोजगार घूमित है, तो सोचा रहे कि यार कि उनसे वही नरेगा में जौन 500 वो सबका दियत ना है। हाँ, हाँ, हाँ। तो सोचा रहे वही कह देते भैया, हमरो तो 500 मिले लागत यार, पिए के जुगाड़ हो जात। तब का भाई किहिन? बा, कुछो ना किहिस यार। का कहिस? कहिस कि अगले प्रधानी में कह देबे। तब प्रधनिया रहा तब तो कूदा रहो दोनों परानी एक गोड़ एक बल से। कहा रहो बहुत बढ़िया नेता है, बहुत बढ़िया प्रधान है। यार साथे घुमैया टहरैया भैंस चरावा गए साथे। अब तब हमार कौन पता के रंग बदल दी? साथे जे घूमत है, आपन हित दुहारी रहत है, उहै गाड़ी मारत है। एक बात जाने रहो। अब बताओ न कि हम प्रधानी कितना बेइज्जत भैन ना। कुल लंग पोस्टर उनके हम लगाएन। हाँ। जौन अपने सारे घरे पोस्टर नहीं लगावा दिस, ओका ये सार कॉलोनी दीनी। अब बताओ, और हमरे लोग दौड़ा रहन दिन भर कुछ नहीं। का हो बताई? 6 महीना से जाई थे चिरौजी कॉलोनी खत्ती, घर देखबे कि वह छपरा धरे हन। तब यार। और नवा उम्र के मेहरारू लायन है वही। तो बहुत बढ़िया। गौना दोंगावा। अब वही कुरियम लइके हम ओल्ला रही थे पूरा दिन रात। हाँ, एक दिन देखे ना। हाँ, देखे रहा ना? हाँ। हमहू तोहरे ऊपर निगाह पड़ गया रहा। हाँ। मगर अब का करी? शर्माई गयन। यार, ऐसे तू कैसे लेटा रहत हो भैया? आखिर का करी, जब घी अड़ाई जात है, वो जब दाल अड़ाई जात है तो सुखे नीक लागत है भैया, जब कुरीवे है तब कहाँ हम पक्का सपना देखी? तो तू दिना में करो जरूरी है कि वो लेके ही आ, दिन रात अब ही नवा उम्र है, दिन में नाई मन कहते हो? अरे तो मन कहा तो मन ऐसे दबाई लियो भैया, नाई दबाई बाय। मन दबाई लियो भाई, लड़के न माले मन दबाई ली, बड़ा सरियारी खाओ। तब सबका देखाइबो तू ऐसे? गलत हम है। तोहरे लगा जात रहन दौरा यह लाने हाँ। कि हो सकत है तोहर कहवा प्रधनवा मान लिए, चलते हो कह देते हो, कॉलोनिया दे देते हो, तोहरे कमवाना है शुरू सब काव तुहे ले जाई हम। अरे यार, प्रधनिया रहा तो रोज पियावत रहा, और जैसे जीत के आए, यह ना पूछिस कि चिरौजी तू मरि गयो कि जिंदा हो। तब वो सबका जब वोटवा काम रहत है, तब्बे तलक पियइहैं खवइहैं, और जब वोट ले लिहिन, बस। तब लौड़े तीन, जाओ मरो। का बताई यार? अब का बताइबो? मने ई बताओ। हाँ। तुहूँ जा रहे हो प्रधान हियाँ? आखिर जब इलेक्शन लड़ा रहा, हाँ। और ठीक ठाक मनई देखात रहा, हाँ। तब सभे जाई, हमही खाली जात रहे। तो सबका उ चूतिया बनाई, हमही नाई सिरी, तो हमही काहे, काहे, तो काहे वही जानत है ना कि प्रधनिया एक ठो दुई ठो जीत लिया ना, बपंसी समझे लागे है, तो बपंसी ना समझाए। अब की हाँ। प्रधनिया गड़िया फाड़ दिए बोन के हम। हमार दुल्हन कह रहे हैं कि अब की चप्पल से मारब बिलान दास का। अरे यार, चप्पल, हाँ। चप्पल से कहा था, अब की वो ये रे लगे तो उनके क्यों ठू पानी पियावला ना मिली। हाँ, जाइत है ना घरे हम। जाओ। अब का करी, अब छपरे में बीती हमार उमर। छपरा अपरा में ना बीती, जाओ कहूँ मेहनत मजदूरी करके बनवा लियो, और ओकरे प्रधानों के चक्कर में ना रहो भैया, और जाओ घरे। सुबेरवे के निकरा हुआ ये, अबहीं तक पता नहीं कहाँ रहि गा है, एकदम जीव कच्चा करे है। ई नाई कि चली घरे का करती बे, का नाई देखी, कम से कम हाथ बटाई ली, हैं, नहीं के दिमाग खराब कर। ओ कहाँ रहे हो तू, हम नहीं जानित बाटी। चला गया ना हो मामा के लड़को लगा कि कुछ पैसा दे दिए। तब का बा, कोनो जुगाड़ है कि नहीं? और ईंटवा ले आई, मिस्त्री उस्त्री के उधार कइ दी। तब वो कहा था, "भैया नाई है भाई पैसवा, भैंस ले आवा।" अच्छा। हाँ। ना तो बात केहू के पैसा नाई देत, अगर रहबो करी ना तो कहीं हमरे नाई बाटे, पानी पी लीहैं। दियत है, मगर अगर ठोस होइत हम, तब देते। जबर मनई होई तब देते। अभी जानत है कि अगर दे दे बिगाड़ू का तो वापस कहाँ से करिहैं? ये बतिया है। का है उनके? वह ठुकुरिया धरे हैं और 1-1.5 बीघा खेती, खेतियो तो नहीं ज्यादा है। और कमावो तो नहीं करते ठीक से। और कहाँ से कमाई? दिहाड़ी करत हो हार उहार 300 का करी? अरे कहूँ देश परदेश चला जाई तो घरे कोई साग सब्जी नहीं अब्बे लावे वाला है, तुअर तर तबियत खराब हो जाए, कोई दवाई लावे वाला नहीं है। तब अकेले हम रहू तो नहीं पैबी। अकेले रहू नहीं पैबो। तब का? अरे लड़के बाड़े हो तो तुम होके बोला रहते। तब भी यहाँ देखो रोड हमेशा चलत आ। तब तमाम सारे छिनरा आवत जात हैं, ऐसी ताकत है अहलंग वहलंग, मगर अब का करी भाई? हम मैं जान, इहे लिखा है कुरियवे नसीब मा। कुरियवा ही कैसे बनबई करी? अब कब बनी? एक जने चिरौजी रहे ना, बहुत प्रधान से जमत रहा। का भा? गए सार कहिन कि नरेगा में कइ लियो हम। जौन जुड़ता जवाब दे दिस, कहीं नरेगा रेगा सब बुक है। नरेगा बात नहीं है, प्रधानिया चलो, प्रधानिया हम चलबे। हम बात करी तो देखी तो कैसे नहीं दी है। पता नहीं कैसे तू का बात करत है। हम कॉलोनी पाई और चाहे ना पाई, हम प्रधनवा के यहाँ तुहे तो ना लेके जाबे। कैसे नहीं जाए देबो हम? बहुत छिनरा प्रधान है। तो सबसे यकीन मान लियो, कसम से बताई थे, इतना छिनरा है कि हद से ज्यादा। होइहैं अपने घर का होइहैं, ठीक बाटे, हमसे नाहीं बन के चली। अबे मन फिसल जाता। कुछो नाहीं फिसली उसली, हम हई नाहीं। तुअरे कहित है। हमार नाहीं फिसली, इतना नाहीं गिरी इंसान है। हाँ। तब का? तो जो हमार कहा ना मानी तो तोर कहा मानी? मनिहैं कैसे नहीं? नहीं, नहीं जाए। मेहरान का कहाँ सब मानत है? एक दिन देखो तो, देखो कौन पता दे दिए तो। नहीं, नहीं, रह जो, कुछ नहीं। तुम मनते हो काहे नहीं हमार बतिया, नहीं जान पाई हम। अपने मन तुअर मन कहा थे दीदा छौके? दीदा छौके के नहीं? हाँ। तोहार जब चलत है ना, तब आज ही बाटे, अब तक हमार चलत ना बन जात। समझो? खतना पावर है तोरे अंदर। एक ठो सफल आदमी के पीछे एक ठो औरत का हाथ होत है, ठीक बाटे? हाँ। और जब तक हमार हाथ ना रही, जब तक तू ना बनाए पाइबो। अरे, एक रोज अगर मुँह देख ली तोहार ना, तो उ सार दिवहार हो जाई घर का है। भगाई दिया जाई ना, जब तक कमा रही आई है, तो ये फिर भगाई दिया जाई मार के, और का? हाँ। तब का? थोड़ा दिमाग को लगावा करो। चल तब। चली? चल। चलो, हिला दी। घरे उ नाई रुकत है, प्रधानी का देखे हो? अरे देखे ना, करिया करिया रहे एकदम जैसे भुजंग। हाथ के पानी नाई पी जाए। तब का, उनके हाथ और छिनरई करे की है, वजह है ओके। मेहरारू ठीक है ये नहीं? ठीक है ये नहीं? अब दिन भर जिया के सुघर मेहरारू देख ली, जेकरे घरे जाई टप दे, बैठी लंबी लंबी फेंकी, और मेहरारू जुरते फंसी जाती। तो हम वैसन ना आई है। हाँ। तब का मारब जो जौन झापड़ की अन्हराई जइहैं तुरंत। और बात किहिउ, तनिको अगर अश्लीलता वाला बात करी, तो जुरते काट दिहु रील। तुरंत हम। हाँ। तब और ना जनते हो हम। अरे, वो तो हम जानते हैं। हाँ, घर आई तब वड़ा बल भर। अरे, सही बा, चलो पहले। दिमाग खराब है, सोचत रहन कि एक ठो पंचायत भवन और बनवाई दी, बैठ। प्रधान हो, घरा गया ना भैया? अच्छा, तो घरा का कर गए? हम तो हमेशा यहीं बैठे तो ठीक है। अरे, तो यहीं बैठा तो हमें का पता? नमस्ते मैडम, नमस्ते। और ठीक है? का ठीक बाटे? कितना दिन से हमार मरद दौड़ दौड़ आवत है, तू कॉलोनी खातिर नाहीं पास करवा पाई तो। भाई, तो गलती इनका है। का करे दौड़ दौड़ आवत है, जब हम एक बार जवाब बतवा ले। हाँ? बल भर बतवा। मने कैसन वोट मांगे दे हो तो बहिनी गोड़ा पकड़ पकड़ मांगत हो आया है। देखो, वोट के बात अलग है और काम के बात अलग है। काम के बात नाहीं प्रधान। जब तू दिहू रहा, जबरदस्ती तो हम मांगे नाहीं रहा तुमसे। अपने मन से दीना। दीना, अपने मन से दीना, तब तो लिया ना। तब तो मांगे रहा, तब वोट दिही रहा मेहरारू हमार। तब का? हाँ? अपने मर्जी ना दिही रहा। हमें मांगे ना, वो तो जानित है। हाँ। इनसे हम कहें दे दियो। हाँ। अब ये दे दिहिन। तब सभे दिन, हाँ, तब वो दिहिन रहा। हाँ, तब दिहिन, हाँ, तो हमको जबरदस्ती लिए गए ना। लिए एक बात नाहीं है, प्रधान अगर अब किया है तो मोहर तो भगाए दिया भाई। भगाए दिया भाई वो तो, ना ये कॉलोनिया पास करवा दियो हमारे। हमरे दोनों परानी छपरम रही तो प्रधान तोहार आँख फूट है भाई। तोहरे सब हो नकट्टा। नकट्टा? हाँ। और तू का हो? हमें एक चीज पता चला है। का पता चला है? सार लोग तोहरे सबके बेशरम हो, वही खटिया पर रहत हो तो पूरा इलाका देखत है, काव करत हो, आए हमरे काने तक पड़ा है। तब तुहैं लागा है, अगर तू कॉलोनी दे दियो, दुई कोठरी घर बन जाए, तो हमरे अंदर ना सोई हो। तब नाई बाबू, व्यवस्था है, नाई पास होइ पावत, कहाँ से दइ दी? है व्यवस्था होइ पावत है। काहे नहीं पास हुआ? अब के तो तुहीं चलो। कहाँ चले? ब्लॉकवा पा के ले चलो। मने ब्लॉकवा पा करे के दे दे हैं? ब्लॉकवा पे हम का करे जाए यहाँ? तू हमें वादा करो अबकी कि फिर देबो, तो अबकी आई तब दइ दिया। हाँ, तो वोटवा तो दियबे करबे, लेकिन हमार कॉलोनी जब ना तो अगले प्रधानी में 4 साल नाई माना जाए अगले प्रधानी वाला। हाँ, बिल्कुल नाई। तो प्रधानी में भैया फुल हो चुका है। का फुल हो चुका? यह 10 ठो आ रहा, सबका बांट देहन। और तीन ठो में अब पढ़े लिखे ही हमार मेहरारू, तू जाहिल ना जाने हो का? से मतलब ना। हाँ, पढ़े लिखे ही। हमें हमार कॉलोनी पास करो, हम ना इतने चाहे जैसे हमारे पास पढ़े ही हो? बहुत पढ़े ही, 15 तक। ई कौन पढ़ाई हुई 15 तक? आज तक हम सुनबे नाहीं किहन। अब यही कहा रही। 15 तक नाहीं पढ़े हैं ना। हाँ। बीएससी करित बाटी। अब ऊ पढ़त करत ही हो अबही? हाँ, अबही करित बाय। तो ये पेपरवा के ले दिए जाती हो? हम जाइत है सथवा। जात है लइके। अब कहाँ खड़ा रहत जब चली जाती तब? वो अंदरवा जात है, हम बाहरवा रहित है। एक ठो कहानी बताई? कहानी ना बताओ। कहानी ना बताओ, बकचोदी ना करो। अपने ऐसे मेहरारू ले जा रहे हैं। हाँ। स्कूल में। हाँ। अंदरवा ये जाए, मतलब बहरवा खड़ा रहे अपना, अंदरवा उ जाए और सिस्टम बनाए के चली आवा करे। क्या सिस्टम हो? उहै। उहै कौन? अब जितना जाहिल वही ना है, समझेन, हम ना कह पाई। तो सबके मेहरारू ऐस ना ही, हम समझो। हुआं अंदरवा गुरु जी रहत है ना, ऐसे तमाम मेर के, तमाम मेर के, वो ऐसे हो ही जात है। नहीं, अब वो कुल नहीं पढ़े हो। हमार मेहरारू सरियारी। व्हाट्सएप जानत हो? क्या व्हाट्सएप? अब तो जब व्हाट्सएप है नहीं पता, फेसबुक है, वही से सिस्टम बनाए लियो, तो कोनो जरूरी ना कि फोन से बतवाए लियो। ऐसे लिख के भेज दियो कि वहीं आई, ऐसे ऐसा हो जाए। नहीं तो मेहरारू हमार मोबाइल नहीं चलावत ही प्रधान। यानी कि प्रधानिन, हाँ। देख के आयल है। नैहरवा सेटिंग बनाए होई। तोहार प्रधानिन बनाए होई है सेटिंग। जान पाया, फाजिल बात बतवाई तोहरे लगे ना आए हमरे हैं। प्रधानिन के यहाँ काली काली का ड्यूटी है, केउ पूछी ना वैसो, वो कहूँ ना सेटिंग फिटिंग बनाए। यह दुनिया में सबके गाहकी हैं, ई ना भूला रहो तुम। हाँ। और उल्टवासी हम ना यहाँ बतवाया है, हम काहे के मतलब हमार कॉलोनिया पास करवाए दियो। नहीं, पास करवा दे भी, जालीदार है हो। ई का जालीदार? हो तोहार? अरे, यही मेर हम हो, पहले लइपरक मंगाई दी। लइपरक मंगाओ, चाहे लइपरक नंगे घुमाओ, हम्मे नाई बाझा। का कहूँ तो नंगे? बात करो खाली बस। बतवाओ। हाँ, बतवाओ। देबो कॉलोनिया कि नाई देबो? नाई देब। काहे नहीं ना है तो कहाँ दे दी? अपने घर से दे दी? हाँ, तो दियो ना, उतना बहुत ज्यादा धरे हुआ तू। हाँ, तो हम धरेन तो अपना कहती धरेन, पे लड़के बच्चन कहती धरे हैं, तुम्हें कहती नाई धरे हैं। अब मुँह में जन भज भजावे, पहले थूक दियो। मुँह फूका। चल ले, वो बहुत हरामी है सार। पता नहीं कहाँ से आए जाती हमारा, हमरे घरे। हे प्रधान, फाजिल बात ना बोले, अब यहीं से चाह डारब तुम्हें हम। हाँ। कैसे कहे? मने हमरे मेहरारू तू गरीब हो। काहे गरियाओ? क्यों ना उलिहन? आवारा क्या कहो? हम कहन कैसे पता नहीं? प्रधान उधान माने हम जानित नहीं, कुछ बता देते। अब हम ना खड़ा हो। ए प्रधान, बस। ये तू बिगाड़ू के घात ना सही भाग कह दो। एक बात जाने रहे हो। मर्द मेहरारू हो ना? हाँ। ना, अब जुरता ही नहीं, देखतो का करी। उखाड़ लेते हो हमारे। हाँ। हाँ। डराए तो तुमसे। मोबाइलिया धराई दो। का हथवा छोड़ो। हथवा, हथवा छोड़ दे प्रधान, बस। हथवा कहीं छेतरे लागी तोरे ऊपर। झाड़ उखा ले, बहुत देर तक देखी था। छोड़ दे कहीं, हथवा, हथवा, हथवा पकड़। अरे, ई कब लबलबाई नाई ही। तो का देखो। काहे मारिस? रतिया का आई बाबू। हाँ। का रतिया में बो? आई। आ, वही तो। अपने 20 बॉडी गार्ड लेके आई बा। तुहे बांध के टांग के तुम्हारे समनवा इन्हें ना। हाँ, का कोई ऐसा अच्छा, ऐसा चिदुअर का ऐसे वो लगा दे स्टैंड, ऐसे तकबो, ऐसे करब जोन कराई का है। आयो। आइब। निपटाए दे तोहूँ कहिया। हाँ, वही वाला रहा। उखाड़ लिहो जो तोहूँ उखाड़े। आइब, चलो। हाँ। आओ तो तू। छिनरा सारे आओ। हरामी कुकुर, प्रधान से टक्कर लेहे सार आए रहे, ठू मेहरारू छिनरी पिनरी लइके आए। बैठो ऐसी। बैठे तो हई। लब, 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 लब करे रही हो। तो चलो, हम बतवाई थे, हम बतवाई थे। हरामी प्रधान बा तो का करे इतना छिनरा? हमरे ही नैहर के प्रधान ही में ना आए हैं, समझे हो? कौन मेर है तोरे नैहर पे था? कौनो भी काम करो, कहो तुरंत सुन लिया थे वे। जब तू से घर ही कहन कि बहुत हरामी प्रधान होके मेहरारू ठीक नाई ही, दूसरे के मेहरारू देख के बहुत लपकत है। अरे, हम तब तू मानियो ना है। अब हमरे जीव के खैहस कह दियो एक ठो। एक तो खैहस रहा घर के कि घर नाई बना है। अब ये खैहस भवा कि अब होका रखाई सारे का। वो का का रखाइबो? डराए थे का वसे हम? अब आवे, अकेल रहो घर में तब। हम डराइत नाई, हाँ। समझो? आए हैं बड़ा। का बताई हाल, तुहे ले जाए हम बहुत पछताई थे। पछताओ ना, कुछ हाँ। हो जाए। अब बद्दुई मिला आवे, ना अकेले आवे, वही देख रही हूँ लपटियार नहा के सथवा पकड़ पकड़ दौड़ रहा। तो तू ही पकड़ लिया, उन्होंने बहुत मारे हुई तो ना। अरे वैसे दिखाते ही तुम्हारे लायक बहुत पंछलाक है ही वो। है तो बड़ा डील है, ढबेरी भरे। या झापड़ मार दिया तो गिर पड़बो। बियाह कइ के ला रहे रे हरामी? देखो, अपशब्द बात ना बोलियो हमें। एक बात जाने रहो। हाँ, नहीं इज्जत 1 मिनट में बनाइ दिया हम। जान पाए? हके प्रधनवा सारे गुस्सा तो हमरे ऊपर उतारत हो। हमें क्यों गुस्सा के ऊपर नहीं उतारे एक बार? तो कहा हरामी कह रहे? तू तो काहे कही से? का कहना? का तो इतनी बड़ी है? तो हत्ती बड़ी ही हूँ। इतनी बड़ी है। हमरे घर रहा जौन तोहे से लायन। नहीं तोहे दुनिया में क्या पूछा? रहा है। हाँ। उल्टवासी ना बतियाओ अब। उल्टवासी ना बतवाओ, उल्टो उठू ना बतवाओ। पढ़े लिखे हैं कहीं रहा हुआ, दीदा छौका है। तो हरामी है तो का करी हम? हरामी हो चाहे नीक होए, हो का कुल दुनिया के बोल ना जानित है। अगर भूल चूक के हम कहूँ बाहरे भीतर जाए बाई, भागा रहित है दिना भर, अगर आई, बैठे ना दिहु द्वारा पर। हम बैठे ना तुरते भगाए दिहु। यूं चला अपने बैठ दे अपने। हाँ, बस। भगाए दे तुरंत। ठीक है, हम जाइत है कौनो मेर कहूँ जुगाड़ लगाइत है पैसा कौड़ी के। हाँ, प्रधान प्रधान क्या बनाई जाबे? कान पकड़ लिहन, हाँ। ना जाओ। ठीक है, जाइत है ना? हाँ, ठीक है। जाई देखी यार, घरा जीव लाग है। अरे हाँ, का बताई का हाल? बिगाड़ू, का भाई? कुछ नाई भवा। यार, बड़ा तेज भागा जात हो का? घरा जात रहन हो। का करे? वो प्रधान से ते टंटा हो गया रहा ना, जान पायो? कौन टंटा भैया? अरे वही कॉलोनिया के लइके, वही दिन आन घरा दुल्हन से अपने बतायन। हाँ। तो कहिन कि चलो हम मैं लइके। अब हम लइके चला गए, बहुत बड़ा धोखा हमरे साथे होइ गए। का भाई? वही दिन वही कॉलोनिया के मसलवा रहा, तो दुल्हन हमरे पढ़े लिखे ही, हाँ। तो कहिन चलो प्रधान से हम बतवा ली। अब प्रधान के लगे गए, बतवात बतवात भैया वही कुल हथिया हथ पकड़वल है। तो यहो पकड़ ली रे। ए, ओका कुल नाय पकड़ ली ना यार। तब का पकड़ ली? ऐसे कुल वही पकड़ खींचे, हथवा हथवा चुरिया दुई ठो फूट गवा। और धमकी दीनी प्रधान की हम जौन है रात रात आई तोहरे घरे। तब भैया बहुत डेंजर है, ओका हम आज से ना, ये बचपना ही जानित है। हाँ। अब वो हमला बोली जरूर। तो हम कम हरामी नाई हन। तू कुछू ना कर अगर पाइबो। देख लिहन प्रधान का कहूँ अपने घरे, हाँ। तो एक बात जान ले कि प्रधान के हाथ गोड़ नाई बची समसोई। एक बात बता दी? हाँ। वो वर्तमान के प्रधान है। हाँ। और हियाँ से डाली और हियाँ तक, हियाँ से निकाली, एका जाने तो रहो। प्रधान है तो कोई घर मा छिनरई करी है, हाँ? तो का करे, उसे के लफड़ा करे? का लफड़ा करे? गए और ना कही रहा काम तो भागे तो। जब ऊट पटांग बोलिन हमरे दुल्हन का, तब वो नाई बर्दाश्त कर पाई, पढ़े लिखे रही। अरे कितना पढ़े ही? पढ़े ही ढियार। तब तो ये मेरे करमवा किहिन। कौन करमवा किहिन? मने प्रधानवा से कहीं झगड़ा कर लिहिन। अच्छा, किहिन जौन किहिन, चले। हाँ। फाजिल बात ना करो, हम जाइत है अपने घरे, चले खो तो आओ चली। हम ना जा भैया। चलती ना। अरे तहार मेहरारू मारे वारे लागे कहूँ पढ़े लिखे ही, हम ना जा भैया। आओ चल, अब घूम आए ना, आओ चल। क्यों है ये ना है? बिगाड़ू, ओ बिगाड़ू। का मोहान है रे, कौन हुआ मोहान बात? तू हुआ, भाग, भाग, हमरे घर से भाग, निकल, निकल, नहीं डंडवा लेके मारब, इतने दहिजरा पुत तोरे घरे गए कोई में तो बोले रहे रे। हाँ? अरे बतिया सुन लियो तनी। कवन बतिया हम तोर सुन ली? सुने लायक रहे को काम? वही कॉलोनी के बारे में आए रहे। कॉलोनी के बारे में भैया? तब? हमें नाई चाहिए तोहार कॉलोनी, तू चला जाओ यहाँ से मेरे घर से। अब फिर रही बहू रही, तब ऐसे रहबो यही मा खुल्ले। हरामी नहीं के। कौनो सिस्टम बनाए के चला जाई। कौन सिस्टम कौन बनाई ले यार? बन जाई। कुछ ना ऐसन होई होई। वही दिन तोहरे घरे गएन रहा, तब तू मार कहिया उ करे रहे हो। ना तो तोहरे से अपशब्द बात बोल दे हो रहा, तब कहे हम। अपशब्द बात तू ना बोले रहे हो। हम का बोले ना? नहीं, ये नहीं बोले रहे। सुनो हमार बात सुनो। का? हम ई प्लान बनाए रहन कि जैसे अबकी प्रधनिया मा जब आई तो हम ओका तोहरे नउवा पास कराई दिए, ऊ पैसवा पहले तोहे हम दे दी 1.5 लाख। अबहीं ही लागे? ही लागे। अच्छा। और बनवाए लियो। हाँ। और आई हम एडजस्ट कर लियो। हाँ। यह कहा आए रहे। अच्छा। तो तुहू भड़की हो, पता नहीं का भड़की हो का? नहीं, नहीं। नहीं तो भड़काऊ ना। अरे छोड़ो। तो प्रधान मर गया, बात जाने रहो, का करे मेरे घरे आए सारे? का रे? हमारे घरे का करे? काम से आए रहे। कौन काम रहा? वह कॉलोनिया पास करावे। हमें नहीं चाहिए कॉलोनी। बताओ इनसे। का बताओ? बताओ। का कहन है? का कहनी? हमें इनके कॉलोनी नहीं चाहिए, जा हमरे अब वही कहिन कि 1.5 लाख रुपया दे दियो, बन जाए। हम नहीं 1.5 लाख रुपया दे दिया तो तू ये हरिया हथवा काहे बढ़ा रहे हो? हम यह ऐसे कारण कि जैसे तहार हम पास कराई दे, वैसे ऐसे हमें नहीं चाहिए कॉलोनी अब। तू आपन कॉलोनी अपने गाड़ी में खोस लियो जाए के। आए गवा लिए के। हम नहीं लेब। ऐसे कैसे ली है? तो के लियो का भाई 1.5 लाख? अपने गाड़ी में खोस लियो। हमें नहीं चाहिए तोहर कॉलोनी। वो ना जेल हो जाई भैया, ना जेल हो जाई। हमार कुछ नहीं हुई जेल बियल। प्रधान, और इज्जत से हमार तुम्हारे घर से चला जाओ। हमारे घरे तू दिखाई ना दिहो आप। नहीं। पहचाने रहे। हम आइब। आइबा? आयो। हाँ। भगा काहे? मार कहीं। आइब, हमार जब मर के हमार तोहरे बाप के हुए ई घरा आइबो। हमरे क्षेत्र के हुए या हाँ। किनारा आबादी है, हम वहीं खड़ा रहा कर दिनों रतिया जो उखाड़ को खा गाड़िया में खोद दिया भी है पैनवा। आबादी में खड़ा रहबो तो अपन आबादी ले जाओ उठाए कैसे? जा भागो यहाँ से। यही हाँ। मुर्दखानी घोषित कइके नहीं फुकवाए आदमी तब पता चली। हाँ, जाओ फुकवाए, जोन करो करवाए। आबादिया में तू फुकवाओ, हाँ। चाहे मना हो जान बनाओ। तो हमसे नहीं मतलब। हाँ, तो हम अपने आवाज में रोज खड़ा रहा, हाँ। कुर्सी लगा के बैठा। हमरे घरे, हमरे मेहरारू हम वहीं बैठ के यही ताकब। कौन तकबो? हम अपने जमीन में तो अखिया नाहीं रही जौन पहले का घते फूट जाई, बची नाहीं। तहार अखिया फूट जाई, तहार नाहीं बची। हमार कैसे फूट जाई? हम कॉलोनिया बनाए के रहब। यहर हो तू। हम बनाए के रहब। कम नाहीं हो तू। खड़ा ना हुआ अब। तैसे कहन कि आई सार तो सोनिहार के भगाई दे। डंडवा लेके का करे खतिया आयल रहा? डंडवा लेके आए रहा। अब भाई पनियान रही अपने कि हाँ, प्रधान जी पनियान आए। अब प्रधान बस हम इज्जत से हमार तू द्वारा पर से हट जाओ। पैसा आए। चला जाओ इज्जत से हमार। आई पे काल फिर आई। कहाँ आइबो? यहीं। आ तो डंडवा लेके काल आई, परसों आई, नरसों, हम ही ऑफिस खोल के ही टिकब। के? हम चला जाब नैहरे करे रहा, हुआँ ससुररिया अपने। हाँ, आए। हाँ, तो जा भाग। हाँ, घंटा। तो हम हो जमीन खरीद के ही पे रहा। कहाँ रहबो? तोहरे ससुराल। तोहे का पता कहाँ ससुराल है, बिगाड़ी का? राइट में है, हाँ। का? छिनारा सारे के जानी कहाँ लाज शरम ना है सार के। सार कालिया घती हौ। कालिया घत हौ। तोर मेहररुआ नहीं कालिया घत। तोहर मेहररुआ बहुत नीक है ना, ले परवा। हमारा को। मुँह हमारा प्रधान। हरामी साले अगर गाली गुप्ताली दिहो हमने मेहरारू तो। तू कम नाई ही। का कम नाई है? हाँ। यह जो कहा था, मार दी ही पैना वाले का डंडा। बदतमीज, पता नहीं कहाँ जा घर में हरामी, जा भाग।